मोर मन लागा, अरे मोर मन लागा, सैया दरजियवा से। मोर मन लागा। वाह, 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 वाह। पूछता है। हाँ। अब वो, मतलब, इतना कह कह करके और औरतों को समझाते थे। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। है ना? हाँ, हाँ। अब वो कहते, अब उसके बाद उन्होंने बताया, बता करके, अरे काहे की सुइया, काहे न कर तागा। वाह, वाह, वाह। काहे की सुइया, काहे न कर तागा। अरे सियत सियत के ठीक दिन लागा। वाह, वाह, वाह। वाह। अब इस बात को, मतलब, वो समझा समझा के जब कहने लगे, हाँ, तो मेरे पल्ले और पड़ने लगा वो। हाँ, हाँ। अब दूसरा अंतरा देखिए। हाँ। मतलब, और अब नायिका जवाब दे रही है। जी। नायिका जवाब क्या दिया उसने? हाँ। अरे जल की सुइया पवन कर तागा, जल की सुइया पवन कर तागा, अरे दसई महीनवा सियतई दिन लागा। वाह, वाह, वाह। मोर मन लागा, रे मोर मन लागा। लाजवाब। अब ये पहला उन्होंने गाया। हाँ। अच्छा, इसको चोरी से मैंने बटन दाब दिया, रिकॉर्ड हो गया। बहुत अच्छा। आपसे गलत बात काहे मैं बोलूं? जी, जी। अब उसके बाद उन्होंने क्या गाया? हाँ। अब उसका उदाहरण उन्होंने दिया कि अब उजियारवा बिछाई ले, अंधियरवा में का का करबू। ठीक है? अरे काया क पलंग प्रेम का चादर, अरे संतोष तकिया लगाई, अंधियरवा में का का करबू।